अरे यार, यक्का तब खोइवा बटोर दिहन, चली देखी कोल्हुआ बंद के ही, कोल्हुआ साफ कर दी। जरूरी है यक्का साफ करब। नाहीं तो कचड़ा सचड़ा भर जाए। और फिर एक टाइम सब रही है, यक्का साफ करे वाला केउ न रहा। हाँ, यक्का जरूरी बा साफ करे का। का नहीं कहा बा, एक ठी बा। ए दादा, ए। हाँ। एक बात बतावा जाए। हाँ। कोई काटे साफ करवा। अरे, अबहीं चलाए रहे हम गन्ना। हाँ, तो ये मन का चाहता? अरे, ई कोल्हुआ मा गन्ना पेरन है, तोरे माई कहे रही रस पियर के थोड़ी ले आया एक बाल्टी। हाँ, तो? तो वह पियर के, तो ओकरे बाद तो खोइयो यो वही धरेन। हम कहे लाओ कोल्हुआ साफ कर दी, सब पियर लिए थे और बंद कर दी है, ओकरे बाद चला जाई है। हाँ। ई साफो करे तो चाही। हाँ, साफ चाही। हाँ, तू बतावा का करे आया हमरे लगा? हम दादा, ऐसन बात बा ना, हाँ, कि हम जइया आई ससुरारी, जइया आई ससुरारी। ससुरारी? हाँ। ई बतावा, ससुर तोहरे ससुरारी बा? नहीं दादा, ऐसन बात बा ना। हमरे बा, हमहू जाए सकीत है। हाँ, जाए सकत है, लेकिन दादा, ऐसन बात बा, हाँ, कि आप जाए दा हमें। हाँ। ओके बाद 1 घंटा में हम लौट के चला आउब। तो 1 घंटा से 2 घंटा न लगाया। हाँ, 1 घंटा से 2 घंटा न लगाओ। यही लिए घरे काम बहुत बा। हाँ, काम बहुत बा, सरसों मटर भई बा। अब काटे पीटे जरूरी बा, आलू, हाँ, आलू खाने का। सब कुछ जरूरी बा। हाँ। ठीक बा, अच्छा जा, जल्दी आया, ठीक बा? हाँ, ठीक बा। ठीक बा। हाँ। और देखा, राही में बाझा वाझा ना। नहीं, यही ना बाझा बाझा, दादा, सीधे जा, सीधे आओ। चला, ठीक बा। जा। जाई? हाँ, जा, निकल जा, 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 थोड़ी काम वाम खतम कर ली। हम आई दी, नाई धर्म तो हमें डाटा जाई दी। अब हम चाहिए, तो आई तो आई देखी का होत बा। अपने बोयन में ही, अपने बोयन में ही, और उनके माई में ही। ई देखी बरम में तो दिया ही भाई। हे लड़ल बा अँखिया हो, लड़ल बा अँखिया, कौनो चोटिन से सैया के लड़ल बा अँखिया। भैया जयराम। भैया, भैया। भले आ भैया। हाँ भैया, भाई। भैया, ई सज बज के इतना काव, कहाँ जात है? भैया, हम जाते ही ससुरारी। ससुरारी? हाँ। अच्छा, तो हमें कुल का धरे है हो? हमन भैया मिठाई उठाई बा। मिठाई उठाई बा? क्या? तो कहाँ खरीदे है मिठाइया? ई हीरापुर बाजार में। हीरापुर बाजार? अरे, तो इतनी दूर से इसे पैदल चला आवत है? नहीं। हाँ। यो प्लेन से आयन। यो प्लेन से आयन है। एरोप्लेन से? हाँ। अरे, हमार भैया तो बहुत बड़ मनई है हो। महू क भाई अपने ससुररिया लियाए चलते हैं। नहीं, ऐसन बात भाई कि हमें ससुरारी जात नहीं ना। काहे का? वैसे का। अरे का भैया लियाए अरे चल दादा, कहे हैं कि, हाँ, रास्ता में चाहे जे मिले, हाँ, उठाओ ना बोए, तो उठ जाइने जरा, इस तरह जरा, दिने भर में उठ के आया। दिने भरे आवत है एरोप्लेन से। हाँ। और वहीं ससुरारी ना एरोप्लेन से 5 बजे आई बैठा। ओ हो, फिर निकल जाबा वापस। फिर निकल जा। लेकिन भाई लेहे चला भाई। नहीं। ये बताओ ससुरारिया में तोहरे के के बा? हमें तरह नहीं, हाँ। हमें परिवार अरे तो नहीं। फिर लेहे चला भाई हम। नहीं भैया। अरे हम बहुत नहीं भैया। भैया। नहीं। जा भाई। बिल्कुल यही न करो। नहीं लियाए चला भाई। नहीं हाथ जोड़ भैया। थी तोहरे हम लियाए नहीं, चला। नहीं। सरहदिया तोहरे नहीं, हम बिल्कुल। ना, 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 ना। काहे भैया, ये काहे कहत है? आने दिन आई थे, लेकिन आज तक ही ना। आज न लइ जा भाई। ना, ना, ना। जा भाई, चला भाई, हम तोरे पीछे पीछे नहीं, आवत है। पीछे पीछे ना आया, कौनो खर्च ना लागे नहीं तुम्हें। तो हम जाबे न करब। जा, राजू नहीं। नहीं के हम तो कही हमहू के लियाए चलबा। नहीं हम भैया। ऐसा ही तो एकदम खलिहरे है, कुछ करे के ना है ना हम। सही है, ना है ना, काम बहुत बा, तया आयु हमारे खोदा। कलुइया खोदे के बा? हाँ। तो ससुररिया लियाए चला, आए कलुइया तोहार नहीं, खोदाई नहीं, दियो। आज ना, अब आने दिन कहूँ मौसम ये तभी आए। अच्छा, अच्छा। तो ठीक बा, जा भैया, तब न लइ जाबा तो जा अपने ससुरारी का बताई। हाँ, और तो सोचत रहन चली तो जौन बा देख ली तोहरे सड़ुआइनी ओढ़नी नहीं तो आने दिन दे दिया सड़ुआइनी ओढ़नी ना, ऐसन बात बा, हाँ, कि हमें दादा तय है। अब जात है तो दिने भर में उठ के आया और धरे ताम बाय, तैतो मटे तैयार बाय। हाँ, हाँ। अब मुँहे बाय के बाय बोझा बहुत। तो अलुइया खोदे वोदे कुछ अब नहीं? कुछ ना, अब निशान ही ना आई थी। हाँ। हाँ। अच्छा तब जा। हैं? हाँ, जा भैया, न लइ जा, जा। कहत ही भैया, अब हमारे ससुराल न चाहत बा। अब कहत ही ए, भैया, जयराम, जयराम, जयराम। जयराम। ओ भैया। अरे ठीक है हो। हाँ, ठीक है। राजू पूरा हीरो लागत है हो। हाँ भैया, भैया, तो तराई मतलब जनबे करत हाँ, वो तो जानत ही। नहीं, नहीं। या भैया, तो तराई मतलब जनबे करत हाँ, वो तो जानत ही। नहीं, नहीं। कब उतरे हो? भैया, बहन, लगभग घंटा डेढ़ भई। अच्छा, डेढ़ घंटा होइ गए। तो राजू बहुत ठीक ठाक लागत थे, देखात थे। नहीं, नहीं, तो इनके तराजू बहुत चौचक है ना। अच्छा, अच्छा। अब का? अरे, पहुँच गए यार, घबरा ना। हाँ, चला घरे पानी वानी पिया। हाँ, चला भैया, पानी वानी पी। ठीक बा? चला। चला, अब मिला जाए। हाँ, अब मिला जाए। ओ धाई भगावत बटे, धाई भगावत बटे। ओ, तराई पहुँच गए भाई। का जनी कौन दुअरवा बड़बड़ात बा हमरे। और नींद बहुत बढ़िया हमरे लाग बाटे, बहुत बड़बड़ातो बाटे। अरे के फुफ्फा? हाँ। अरे, अबहीं का आया है का? हाँ। तब हमरे बहुत बढ़िया नींद लागत रही है, और यह कनवा कवजिया जात बाटे कि ये हुए बार बार, बार बार करत बा। और हाल चाल बढ़िया बा? हाँ, और सब हाँ। हाँ? दादा वादा तोरे सब बढ़िया है? दादा वादा सब ठीक है। अच्छा, अच्छा। ठीक बाटे, रुका, खटिया उटिया बिछाई, बैठा, पानी मंगाई इत्मीनान से, पिया, तब हाल चाल हुआ करे बाद में, हाँ? आवा बैठा। अरे सारे तुम्हें ना खटिया लेके बिछा गया था। अरे सारे तुम्हें ना खटिया लेके बिछा गया था। हाँ तो ठीक से बिछवाही ना दिहा। अब राहिन खटिया बिछाए दे, पानी दाना कौनी लइके निसरिहैं, हाँ? ये गदहरा कौनी अइहैं जइहैं, हम्मे ठीक से नहीं बिछावे दे होते, तबे बैठा होते। अब उतना दूर के आवत है, और तुम्हें ठीक से अरे, वो तो हम जानते हैं कि बहुत दूर पहाड़ घर बाटे, गए तो ना है तोहरे घरा, लेकिन हम जानत है कि दूर के रिश्तेदारी बा। हाँ। हाँ, इतना जनता है, बैठा, बैठा। खटिया ठीक से बिछावत है। बैठा, बैठा। बैठा फूफा, और बतावा हाल चाल? हाँ, और सब ठीक बा। दादा वादा तोहरे ठीक है? हाँ, दादा वादा हमारे ठीक है। और सब पर परिवार गिर गिदार? सब ठीक है। सब ठीक है ना? बहुत दिन के बाद लेकिन देख पाया तू। टाइम नाहीं मिलत ना। हाँ। का होत बा ऐसे थी? का होत बा, ये चना चराओ, ये कुछ कटत बा। अच्छा, अब अच्छा। दुई चार दिन में गेहूं कटे वाला दिन वही, जनते है आप। हाँ, हाँ। सीजन I गए बा, नौका ऊपर पर ध्यान बा। अरे, अकेले है, यो है। अकेले है, यो है, दादा कहूँ जाए ना तो फिर। हाँ, चला ठीक बा, बैठा, हम तनिका पानी वानी गोहराए दी घरा, नहीं बहरवा के जानत बा, के आए बा, के ना आए बा, बिना बताए से के जाने, हैं? देखा हो, बोलत हो, अरे फुफ्फा है, तनी पानी वानी ले आवा भाई। अच्छा, अच्छा। हाँ। कहाँ वाले हुए? अरे वही बसखारी वाले हुए। अच्छा, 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 ये गदहरवा खिलावा जात रहा। और भैया सब ठीक ठाक बा? हाँ, और ठीक बा। और अम्मा पाया दी। अरे खुश रहा, खुश रहा, भगवान करे बढ़ा बिला। और तोहरे बाबू, बाबू ठीक है? हाँ, बाबू, बाबू हमें ठीक है। और अम्मा तोहरे? अम्मा हमें ठीक है। और तोहरे बाबू आवे, आवे करत रहे, आए ना आए। बाबू के हाफा आवत है। हाँ। अब ऐसन बात बा कि आज दिन तो है मरीज। अच्छा, अच्छा। तो दवा पानी चलत बा। हमहू ये गदहरा, हमहू ये तब तब ना बोले, अब कैसे आवा, अब तो आवे, आवे तो किए ही ना। हम कहले, "आओ, हम ही तो आ जाई।" ठीक किहा, चला आया। हमहू ये गेद गदहरम बाज रहन भैया। ए, कहाँ गए रे? हाँ, माँ। लाओ, लाओ, जौन बाटे, जौन पुरिया आहे। लाओ, पानी दे इनका। हाँ, ले आओ। जा भैया, फुफ्फा से मिल ले तू। अरे नंदोई, नमस्ते। नमस्ते। और सब ठीक बा नंदोई? हाँ। और नंदोई ठीक है? अरे दीदी उदी ठीक है? और आपका दीदी उदी ठीक है? और घर के बताओ। अरे, माइकिन के तबीयत खराब बा। सही न, हमारे दादा जात है, बिना गए वापस आया। अरे तो कैसो कैसो ले आए होते, यही दवाई पाती होत उनके। कैसे ही आई बताओ, बस में अपनी भी याद है, रुपये में कैसे ही आई? अरे कौनो गाड़ी वाड़ी रिजर्व कैले होते, आओ चली आए होते लेके। फुफ्फा बहुत कंजूसत है। अब कंजूसपनो करत हो कि बैलेंसो न लागे, लेके आए होते तो यहीं दिखाए दीन जात। देखत हो, यही तुम्हारा समझे के जीवन साथी वो नहीं बनी है, रुपया पैसा जीवन साथी ना बने। हाँ। तो और बताओ नंदोई, और हाल चाल सब ठीक बा? और सब ठीक बा। अच्छा चल, त इनके ताई खाए वाए व्यवस्था कर, स्वागत बा, सवेरे के निकला। अच्छा, पानी वानी पी लिया, हम जौन बाटे खाना ना बना के लेके आओ। हाँ, कुछ इंतजाम करा भाई, खाना हुई है, दूर से आया है। ए भैया, यहीं आवा, यहाँ पे बैठा। अब खटियो खात तो ठिकाए ना, यहीं बैठा, हम पठवत ही खनवा लइके, ठीक बा? आवा। चल भैया, अपने सब चली। चला वहीं बप्पा के लगे रहा जाए, अपने बहुत दिन पे आया है। हाँ? और जौन बात है, हाँ। अब चीन्ह पाया ना इनका? के आई? दे रे, खनवा लेके आ। हाँ, जोर से बोला, के आ? हाँ। हाँ, आओ भैया, आओ। जा, जा, जा। अरे, बस अपने खूब बतलाए लिहा। हाल चाल पूछ लिहा। हाँ? ओ, हाँ। ये हमारे सरवैया हुए का? नाही तो सराजिया हुआ भाई, मिला रहा, भुलाई गया। लाओ भैया। खनवा खा, नंदोई। लाओ, खाए। अब फुफ्फा कहाँ खाना खाए दिया, तब फिर तुम्हें एक एक किस्सा कहानी सुनइहैं। फुफ्फा तोहार गाना गावे जानत है, अब गवावे पड़े जरूर इनसे। हाँ? गवावे पड़े ना? जा नंदोई का खाए रहा भाई। जा नंदोई का खाए रहा भाई। हाँ? गदियवा कच्ची है एकदम। जा नंदोई। कच्चा रहा। पटुआ, पटुआ की कच्चा रहा ना। अब हमारी जान नुकसान कर दी, चल ज्यादा। जा फुफ्फा, तुहूँ अगतान रहा हमरी जान, जाने? और वह हड़बड़ी में के जात होइ सकत भाई, कच्ची निकल आए हुआ तो तुहे गुन कह दे बा। दर्द बंद कर देता, जटइयो भाई है। हाँ। हाँ। ओहो। भैया, हमारे बहुत बेइज्जती होइ गई। कवन बेइज्जती होइ गई? अब हम भैया उठब, उठब ना। वह जौन पाद मारे वही तू बेइज्जती समझत है? बेइज्जती ना है, कच्ची कच्ची गदिया निकाल दिया, अब हम जो ना तते जब हम जा पाई। अरे ना भैया, बैठा, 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 ना यार, हमारे बाबू, हमारे बाबू। बिहान जाए, बिहान। बिहान वाली बात ना, ना, हमारे बाबू कहे इनके डिनर में उठ के आया। अरे फुफ्फा, तनी दूर सनी होबो कि हाँ, 1 घंटा रुकबो न करबा, हाँ? आज ना, मतलब, टाउन अब फिर आओ तो तब। काहे का जो पाद मारे वही शर्माई गया? शर्माए ना गया ना, हम तब ना, हमारे बाबू सही बात कहे हैं कि 1 घंटा में उठ के आया ना, हमारे बाबू बिगड़ गए। नाही रुका फुफ्फा। तब ना आए। अरे भैया रुका। नहीं भैया, अब हम तब ना, अरे फुफ्फा रुका, बिहान जाए। नहीं, हमारे बाबू कहे हैं कि 1 घंटा में उठ के आवे का। तो आज तुम्हें जाए के ना, आज तुम्हें जाए के ना। आज हम जाए। अरे फुफ्फा, आज ना जाए। जा, बिहान जाए। आज जाए के ना। अरे वरना रोका भाई, आज रुकाए। बहुत रोकन, बहुत रोकन, लेकिन ना रुकेन। हमें जाए जौन वह पाद मारिन, वही सनी गए शर्माए। अरे, वहाँ तो हम लोग सोचत रहन कि आज रुका नंदोई, अब काव बताई, अब आपो से कहे ना रुकिनी। ना रुकिन, ना माने, अब काव करबे करी, अब जात है, जाए जा भाई, अब पता ना काव उनके दिमाग में आए गवा। अब इतना रोके ना रुकिन तो अब काव की उनका वह पदही वाला शर्म महसूस होइ गया हमारी जान में। हाँ, तब वे भागी है। हाँ, लेकिन अब काव करबे करे। दादा। ना, ई गोहरावत बा। अच्छा, तू हुआ? दादा, आई गया, आई। अच्छा, अच्छा, ठीक भाई, आई गया। अरे, सेवा सत्कार कीन? सेवा सत्कार का कीन, बेइज्जती होइ गई दादा। का भाई? हाँ, पेट वोट तो ना खराब भाई? पेट वोट खराब भाई, दर्द बंद है, टट्टी टट्टी बदिया थी आई दिन। अच्छा। और खराब होइ जाए। चला ठीक बा, कौनो बात ना है ना, चला कुछ खेते बारी काम देखा। हाँ। ठीक बा? यहाँ अकेले हम परेशान रहें तोहरे बिना। हाँ। चला खेते बारी काम देखा, चला, चला, चला घरे चला, हम आवत ही। चला तू घरे, हम आवत ही। हाँ, सारे केहू का है। 2000 years later. अरे, ये दादा बैठा है। हम तो ये निकल जाई तो आई। अब डॉक्टर के जाई तो। तात मड़इया में, मड़इया में, कन्ना मजा आए रजइया में। बुरा दे दे जरैया मा, बुरौती आए मरैया मा, बुरा दे दे। हाँ भैया। मरैया, जय राम, जय राम। अरे, कहूँ जैसे तैयार बहुत गावत आवत है भाई, बहुत हाँ खुश है। भैया, बहुत दूर से आवत है, अब जवैया आई ससुरारी। ससुरारी जात है? हाँ। बहुत मगन से गावत है भैया। अरे, तेज से तनी सुनावत चला तो। अरे बुरऊ दे गई मरैया मा, बुराती आए मरैया मा। हाँ दादा, अरे बहुत दिन के बाद आवत है भाई। हाँ भैया, बहुत दिन के बाद अब फिर हमार मन कहत या। अच्छा, अच्छा, अच्छा। तो हम तुरंत ही अब आई कहाँ आई? हाँ, वो एकदम आए रहा है। अब एकदम आई है बिचवा मा। हाँ, ढेर दिन होइ गए। ये दिन होइ गए। चला, चला, ठीक बात है। हम तुरंत ही आई कहाँ आई? गाना वाना गावत है। आवा, घरे आइ गया। चला बैठा, पानी वानी पिया। आवा, घरे आइ गया। आई गया? हाँ, बैठा। बहुत दिन बाद। अरे भैया, आया हो? क्या भैया? अरे देखा, रिश्तेदार आए गा है, बहुत दिन के बाद आज फिर आए। कहाँ, कौन रिश्तेदार? आवा, मिला भैया। अरे, आवा, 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 फूफा, आवा, बहुत दिन के बाद आया। और हाल चाल बतावा? सब ठीक बा ना? अच्छा, बाबू, बाबू तोहरे? ठीक है। ये गुजारा ठीक है सब? हाँ, ठीक है, ठीक है। अच्छा, अच्छा, खेती बाड़ी? सब ठीक ठाक बा। हाँ। गन्ना उन्ना कुल चला सब गया? गन्ना उन्ना बोए है, 40 बीघा। कितना? 40 बीघा। 40 बीघा? तब मने ये रात के टाटा पीटा था। अरे यार, सारे कुल गन्नवा कह दिया। हाँ। ना बैठा है। नहीं, बहुत धान तब बचवा चाहिए थी। हाँ। तो कौन फायदा? हाँ। हाँ, तब गन्ना चाहिए। हाँ, अलुइयो ना बैठा। नहीं, आलू, आलू कोई बैठाए यही पाँच तो है। हाँ। खाए वाए बये का, और बाकी बये, बये खाए तो दिया थी। हाँ, हाँ। हाँ। तो हाँ, गजरिया बहुत बैठावत रहा। हाँ, गजरिया कैसे बैठावत रहा, लेकिन हमें दादा सबके मर गई। हाँ। सबके हम दादे वादे बंद चाहिए, पानी वानी भी बना चला। हाँ। दादे वादे बंद चाहिए, पानी वानी भी बना चला। हाँ। हाँ? ओ, ये साग सब्जी वाला कुछ? साग सब्जी वाला बंद चाहिए। कई बार वो मन पानी साधन नहीं ना तो बंद चाहिए। हाँ, तो ये गन्ना, गन्ना? हाँ, गन्ना, गन्ना बार मोटा ये राई दीजिए था। अच्छा, अच्छा, हाँ? अच्छा, हाँ। तो ये इतना गन्नवा कुल कुछ पेरबो अरबो करत है? नहीं, कुछ नहीं, बेच के जब दी आई जाता है इतना। अच्छा, तो गन्नवा कुल मिलिए पर का दे दिया था कि हाँ, मिलिए पैसा दे दिया था। गुड़ा ना बनाओ? नहीं, दूध के बनवाए। हाँ, ये कन बात बा। हाँ। जरा जा पानी वानी या पी, पियाता है। हाँ, फुफ्फा, हम तो भुला गए। हाँ। अरे, बतिये तो हम भुला गए। इतनी ममता बाढ़ गए, फुफ्फा। हाँ। इतनी ममता बाढ़ गए कि हम पानी काई भुला गए। पानी, ये तो कोई वहाँ तो आए। बैठा, बैठा। अरे, कहाँ है वो सुनते? हाँ। लावा, तंचा पानी पियावा, फुफ्फा बहुत दिन के बाद आए आज। हाँ? लावा भाई पानी वानी। तो पनिया पिया फुफ्फा। नंदोई, पनिया पिया। बहुत दिन के बाद आया। पानी वानी पी लिया फुफ्फा। अब चली, थोड़ा के ही हमें कथी काम बाटे, उहे जौन बाटे कह के हम औते है 5 मिनट में। हाँ, जा हो, तुम खाना वाना के इंतजाम करा। हाँ। भाई, सेवा सत्कार में कौनो कमी रहे ना फुफ्फा, तो बहुत दिन के बाद आवत है। हाँ? और तू बैठा फुफ्फा, हाँ? और कहाँ गए फलनवा, कहाँ गया है यही? कहाँ, कहाँ देता है? ओ, वो बड़ा होता था। क्यों बल हो बतुआ वाला ना बा। नहीं। हाँ? देखा बलाई तब यही कहूँ हुए, "हे भैया हे, अरे तुहई हम ना जान पर ना रिश्तेदार दुआरे मुहारे बैठा।" अरे गोहरान की भैया हो, तू भैया है या? बैठा एक फुफ्फा खनी तो उधर और बतावा हाल चाल। हम आवत है 5 मिनट में। और भैंसिया वैसे ठीक है? हाँ, भैंसिया वैसे ठीक है। हरी भरी है? हाँ, दुई ठी फई बा, एक ठी अबहीं दूध दिया और था। दीदी उदी तोहार भले हैं? हाँ, दीदी उदी भाई। ठीक ठाक हैं? हाँ। अच्छा। ठीक। हम पादे यन है, उ हमही जान सब भुलाइ गई। का फुसफुसात है? कुछ ना। अरे सुरती उरती बनाई खात है? नहीं, सुरती उरती ना खाई। दारू वारू पिया क्या? नहीं, कुछ ना। ना, एकदम शाकाहारी है। एकदम शाकाहारी। अच्छा, अच्छा। आ गया भैया? हाँ, हाँ, आ गया। तू देखा है? ठीक। हम आवत है खेते से। अच्छा फुफ्फा, खानवा तो अभी न खाए होबा ना? नहीं। हमार जीव लाग रहा कि फुफ्फा भुखान हुइहैं जरूर। नहीं, अबहीं ना भुखान, पानी अच्छा, ठीक बा, बैठा। और हम देखी खाना के इंतजाम, हाँ? दुइ कौर खावा पिया जाए आपन, हाँ? खानवा बन के बा? हाँ, हाँ, बन गया बा। ठीक बा, आवा, ले आवा खानवा। बहुत दिन के बाद आया नंदोई। हाँ, तो हम कहन आओ कहीं से आई तो है, आई। अरे खा वाए लिया। अरे वहाँ जब आए रहा बहुत दिन पहिले जौन पादे रहा, हाँ। पहिले जौन पादे रहा, हाँ। ओए, तब से याद आवत है भाई, हम सब ना। नहीं रुका। नहीं, हम सब ना। नहीं रुका, नहीं रुका। अरे फुफ्फा, रुका, रुका, रुका। अरे आज रुका। आज रुका। नहीं भैया, इनसे सबसे याद बात है, बेइज्जती कराओ। रुका नहीं यार, यार सब जाया।